मोटका जिज्जी, नमस्ते। नमस्ते हो ललका, नमस्ते, खुश रहो। मोटकी जिज्जी नमस्ते। नमस्ते मोटकी जिज्जी, आशीर्वादवा दे जो कि पढ़ लिख के बड़ा होइ जाई, गुल्ली डंडा गुच्ची ना खेली हम। ए भइया, उ तो तहार आदत हुए, चाहे तो सुधर जाओ, चाहे तो बिगड़ जाओ, और हमार आशीर्वादवा का, उ तो जिंदगिया भर रही। लेकिन तोहरे सब नाई मनते हो, जब देखो तब हुआ गुल्ली डंडा गुच्ची, यहर वहर दौड़ब भागब घामे में, तोहरे सबके समझ में आवत नाई है। देखे रहे नमक तरह खेलत रहो गुच्चिया। नाही हमार मोटकी जिज्जी, हम नाई खेली था गुच्ची उच्ची, तुहे गलतफहमी होइगा और कुछु नहीं। या हमार मोटका जिज्जी, हमार बेटवा गुच्ची उच्ची नाई खेलत है दादा। हमार बेटवा तो बड़ा नीक बा। रोज एका हम सजाए सपराए दीत है, खाना पानी दे दीत है, टिफिन बारी दे दीत है, जाला बढ़िया स्कूल में पढ़त लिखत है, ओकरे बाद में खाए लियत है दुई कवर, खाए चला आवत है टिफिन साफ कई के घरे। अरे जाए देबो ललका, तोहरे बाती पे हम विश्वास करब? जौन मेर के एकर दादा बाटे सुमकट, वही मेर के इहो बाय, इहो वो मेर एक है। कुल खबर रखी थई गौवा वालन के, जौन जौन कारनामा करत हैं, कुल हमरे नजर में देखात है। अन्हानियारी नाई रही था, जोरे में रही था, दिन में हमरे नींद नाई आवत है, हम सूतित नाई, हम जागित है। या हमार जिज्जी, हम तो सोच में पड़ गएन जिज्जी, ई तू काऊ कहत हिउ दादा? रोज नहवाए धोवाए टिफिन पैक कइके इन्हें भेजी था स्कूले, तो ई कहिया गुल्ली डंडा गुच्ची खेले लाग दादा, तू कहिया देख लिहु? ए घोचुआ, कहिया ते गुल्ली डंडा खेल लिया रे, हम खुदे नाई जान पाएन रे। नाई माई, नाई माई, ई मोटकी झूठ बोलत ही, ई मोटकी जिज्जी झूठ बोलत ही और कौनो बात नाई बाय। ई लगावत बझावत ही, सोचत ही मरवाई अपने बेटउआ के। अरे दहिजरक पुतऊ, हमरे कुल ध्यान में रहत है। तू यहाँ से जा तो तैयार होई के बढ़िया जेंटल मेंटलवा बन के, और जा लो तू बगियों में गुल्ली डंडा गुच्ची खेले लो, और बात करत हो आई के तू। मोटकी मोटकी तू निहारे हो धई के, अब्बे ई कुकुरु यस मार मारब कि सही होई जाबो तू। या हमारे जिज्जी, मार लियो, जितना मन के उतना मार लियो। हम आज बोले ना जाब मार जिज्जी, तू बड़ी नीक हो जौन आज बताए दियो हम्मे। बिहान से इनके ऊपर पूरा नजर रखब हम, ये कहाँ जात है कुकुर और कहाँ जात नाई है। ए दहिजरा पूत हम्मे धोखाधड़ी करत है हमरे साथे। आ हमार बुढ़वा काव कह दिस बड़की जिज्जी, काव कह दिस हमार बुढ़वा तुहे कि तुमरे बुढ़वा खौरियान हियो? तोहार बूढ़ जैसन बूढ़ हम दुनिया में देखबे नाई करेन। अरे उ सुमकटवा दहिजरा क पूत बोए रहन गुदरी, आ उहाँ 40 रुपया किलो गुदरी नाई खरीद सकत है, आ लाई के हमरे खेते में झुअरा, आ भर लिहिन, तूर लिहिन, कस लिहिन झुअरा, भर लिहिन एकदम के ऊपर आए लाग, आ लइके चला आइन चुपाई मारि के। बताओ, बोए हन अपने खत्ती कि तोहरे सबके खत्ती बोए हन, तू ही बताओ। और सुमकटवा अगर ओका चाहते रहा तो उ मांग लिहे हुअत हमसे, और कस लिहिन झोरा में भर के गुदरी और निकर लिहिन हमरे खेते से। वो चोरी करे लाग है, आ? ईमानदारी पे तो बहुत बड़ा बड़ा फेंकेलिन कि हम ऐसन करीला, वैसन करीला, यह जमीन जायदाद लिए हैं, वह हमार ट्राली चलत है, वह हमार ट्रैक्टर चलत है, बड़ा बड़ा फेंकेलिन। 40 रुपया गुदरी में नाय खरीद सकत हिन, चोरावेलिन खेते में की हमरे, वो हम ही पाए हैं वह, और कोई ना उन्हें देखात है। सीधी साधी हम ही पाए गए हैं, वह हमार खेत पाए गए हैं। कहाँ है दहिजरा क पुतऊ? आज मन है हम बताई थे सुमकटऊ के, मिल जाए तब देखो लतवन मोकवन ये सब मार मारब तोहरे बुढ़ऊ के कि आज वो धरती में दब जइहैं। या हमारी जिज्जी, हम नाई जानत रहे, नाम जाने, ई हमार भगवनवा जानत बा कि हम एकरे बारे में कुछ हमें पता ही नाई रहा कि ई गुदरिया कहाँ से लाइन। उ तो जानित है हम कि गुझरवा कस के लाए हैं, पकड़ी के चुप्पे से लाइक धरिन। तो हम कहने, "ए बाबूजी, बाबूजी, कहाँ से अतना कुल गुदरी, अतना सुन्नर सुन्नर गुदरी ले आए, नीक नीक दाना वाला दादा, आज तो बहुत भर पेट के खावा जाई।" या हमार बुढ़वा, हम सोचन कि कितना अच्छा बाय बाऊ, आज गुदरी उदरी कुल ले आए हमरे खत्ती। लेकिन देखो ही है, ऐसा वन्हे करे के चाही, चोरी करे के चाही, ये कुल रह गया है। इतना बढ़िया भगवान मकान दिए, घर दुआर दिए, खेत बारी दिए हैं, वो बोए नहीं सकत है, हैं? दूसरे के चोरी करे बहुत आदत अच्छा लागत है। आवे तब बताई था, हमहू बताई, मार मिल के हमार जिज्जियो बताई हैं। या जिज्जी, ई बात तो हमहू तोहरे साथ है। आज उन्हें तू छोड़ेउ ना, जस तोहरे साथे करीन ही बहुत गलत करीन ही, ई मेर करे के नाई चाही। आ हमहू साई झूठ बोलत है कि देखो 50-60 कि चोरी क धन सोमकटवे खाए, तैसे हमार बुढ़वा सोमकट हइया है दहिजरा क पुतवा। आवे मिल जाए तो उन्हें गिलास पानी ना दी, मिल जाए तब बताई उन्हें हम। वह आज से चोरी करब छोड़ दीहैं। अब बुढ़िया नाई रही जब से, तब से बुढ़वा हमार चोर ही निकरी गे, चोर। इतना मानित जानित है, खाना पानी कुल चीज दीत लीत, हमेशा पूछब जाचब। और वह 10 रुपया, 50 रुपया क वह गुदरी नाई ला सकत है, चोरी कई के वह लइहैं, हैं? ए ललका बहिनी, तोहरे में कउनो कसर नाई है बहिनी हमार, तोहार कउनो गलती नाई है। हम जानी थ तू आज तक केहू क पाई नाई छुए होबो, तो अपने बुढ़वा काहे कहबो कि जाओ तू ले आओ गुदरिया। लेकिन अब का करी, तूर लइगा कुल दहिजरा क पुतवा हमार गुदरिया। ए ललका, हमार गुदरी हम्मे वापस कइ दियो, और हम जाई अपने घरे। काहे कि हम सोचे रहेन आज गुदरिया तूर के लइ जाब, और तूरे से पहिले हमरे गए तूर लाए, और थोड़े तूरे के रहा ओका ना, तो कुल तूरे लाए। ए माई, दादा क अइसन नाय करे के चाही, ई बहुत गलती काम करिन ही। हमरे सबके ईमानदार के होबे नाय करी, हमरे सब इतना अच्छा है, बताओ, और न वह ऐसे करिहैं, सुमकटई देखइहैं, आय चोर बनिहैं, ऐसे चोरी करिहैं। का कोनी मेर के हम दादा पाइ गेन, हम खुदे नहीं जान पाएन। वैसे दहिजरा क पूत बनवरिया गा कहाँ है? हमें मिल जाए तो हम बताई। अरे वहीं गा है एक मिली मंगरहिया के पिछवा, वहीं जाला रोज, वहीं बगिया में बैठत ही आपन, और ये कुल बकरी भैंस चरावेली, और वो वहीं जाला, वहीं पेड़ के किनारे ताकी वका, निहारी वका, और का करिहैं, वही मेर के रह जइहैं जिंदगी भर, जैसे बाप तैसा पूत। आय पूत, काहे? तोहरे मर्दम कौन कमी आइ गे दादा? हे भगवान, दुनियावा में कहू नाहीं सुखी बाय। जही है तही के ऊपर इतना दुख पड़त बाय दादा रे दादा। का हो हमारे ललका, तू अपन कब्बो दुख बटतो नाहीं हो हमरे साथे। का दुख बाटी हो हमारे जिज्जी? गबरुआ के पापा त हमरे ऊपरा बिल्कुल ध्यान ही नाहीं देतिन। ऐसा बैठी रहो, सज सफारी के बैठी रहो, चाहे मेहावर लगाई लो, चाहे टिकुली बिंदुर सोनूर लगाई लो, नीक के सुनर सुनर कपड़ा पहिर लियो, लेकिन तब्बो नाहीं ध्यान देतिन। कहाँ का होइ गया है वन्हे आजकल? बताओ, ना अपने बच्चा पे ध्यान, ना अपने मेहरारू पे ध्यान, ना घर परिवार पे ध्यान, उहे कमाए, उहे कमाए, बताओ। हे बहिनी, ऐसन ना कहो दादा, बहुत नीक है दादा, जानियो नाई, बढ़िया है, अपन कमाए ध्यान दिया, बहुत अच्छा है। अकेले से मर्दे ध्यान नहीं दिया तेन कमाई पे, सिर्फ घूम घूम घर में लोटे लोटे सुती है और कुछ नाई। हमरे एक मिला है, काऊ कही तुहें, उ घुइरवा दहिजरा क पूत सिर्फ घर में रहाला और खाला लीला ला और वह लड़िका खलाई दिन भर, नाई के ला जाई काम धंधा कुछ करी धरी। तोहार मर्दा त बड़ा नीक है जानो, वही ध्यान ना दिया, का करे ध्यान दिया मेहरारू लड़का बच्चा पे, आपन कमाए ध्यान दिया, घर दुआर बसा रहे बढ़िया, घर दुआर चमका मिंटियन ना है, लड़के बच्चन का पढ़ाई देखा है, शिक्षा देखा है, आ एका आज तारीख से जाए ना दियो गुच्ची खेले, अगर कुकरू तू गयो गुच्ची खेले तो तोहे दहिजरा क पुतऊ वहीं पटक पटक के मारब। ए हमारे जिज्जी, आ हुई का करी, दो चार दिन से हमार मर्दा हमरे हाथे तर नाय रहि गए। आ हुई कहियो तो अइबे करिहैं, माने चाहे ना माने, नीक से खवावे पहिरावे घर में राखे और हमें कुछ नाय चाही, है नहीं तो केकरे पीछे केतना के भाग दौड़ पाई, कौन ना भाग पाई। या हमारे जिज्जी, घुइरू चाचा बिल्कुल नाय कमाए माए ध्यान देतिन दादा, कैसन लड़के बच्चन के जियइहैं खइहैं। तब तो हमारे जिज्जी तुहें देखित है, तू बिल्कुल भी नाय तोहरे पास कौनो शौक सिंगार है। कैसे रही तू ही बताओ, जब कुछ लाग देते नाय होइहैं, करते नाय होइहैं, तो कैसे शौक सिंगार होई? खाए पिए के पहिरे के जनते नाय हो बेचारी, का करबो। हवे दादा, हमरे ही नीक बाय, कम से कम कमाए, धरे, करे, लड़का बच्चा देखे, घर परिवार देखे, और हमें कुछ नहीं चाही। आ सुने हन घुरहू चाचा दरुइयो पी लियत हैं कब्बो कभार, देखित है हम रोज रात पी पी आवलिन दादा, उन्हें समझाए नाई पावत हियो। या बहिनी ललका, जैसा तू अपने बुढ़वा के नाई समझाए पावत ही, तैसा हम अपने मर्द के नाई समझाए पाइत है। ये वाली गति है। समझावत समझावत उमरिया बीत गए, नाई समझत है तो का करी? या हमारी जिज्जी, हमरे चिंकुआ के पापा बहुत समझावत है हमरे बुढ़ऊ का, हमहू समझाइत है, लेकिन हमरहू बुढ़वा बात माने के उ नाई चाहत है। कहू के नाई बात सुनत है, अपने मनमानी करत है जौन कह पावत है। तब का करी जिज्जी, हमहू सब बहुत मजबूरी है हमरहू सबके। ई नाते तो देखो हाथे तर के नाई रहि गए हमार बुढ़वा, हमरे सब ओकरे तर के होई गए। नीके हुआ तो तोहरे खेत में जाए गुदरी चोराए लावत। बताओ जिज्जी। हुआ जिज्जी, जाए दियो, संतोख कइ लियो। संतोख एक डार में मेवा फरत है जिज्जी, जाए दियो, हटाओ जिज्जी। ए माई, ए माई, हमहू जाइला जब खेले ना, त हमहू के बहुत मार मारत हैं। ऐसे गन्नों में लोटाए लोटाए मारत हैं, इतना मार मार दियत हैं हमार दादा कि काऊ कही, केहू से कहत सुनत नाई बनत है। हमें तो उनसे बोलत अच्छा नाई लागत है। इतना हम उन्हें देख के अब गुस्साइला ना कि काऊ कही, मना करा मुड़िया फोड़ दी, उनके फोड़ दी। कौनो सहूर हइये नाई है बिल्कुल। बस उहे बेइज्जती कराए वाला काम करत हैं और कुछ नहीं। उन्हें ऐसे करे के चाही, दूसरे खेते में जाए गुदरी चुरावे के चाही, गुदरी नहीं उन पावत रहे। वही छोड़ो जीजी, जाए दो, हटाओ। ठीक बा जीजी, जाई माजी सैती वैती कुछ करी धरी। नाई अउते अब चरचराए लागी यहीं बाहर में, कर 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 करे लागी, तब थाम नाई पाइब। हमहू जाई थे बाऊ घर में, नाई तो होई जाई बहुत भयानक बेइज्जती हमार यहीं बाहर में। ठीक है ललका, जाओ करो धरो, हमार गुदरिया दे दियो, हम जाई घरे।